रानी का काव सारे लोग रहत हैं। तो वहाँ एक गाय रही, एक भैंस रही। तो गाय भैंस के, गइया के बछड़ा रहा, भैंसिया के पड़वा रहा। कहेन कि जौन है, उन्हन दोनों आपस में सलाह किहिन कि जौन है, सब ललही छठ की पूजा करत है, चला अपनो से जौन है, गइया भैंसी? गइया भैंसी। अपनो से तो लाल है ना, अपनो से पूजा कर जाए। फिर वो का बा, तो कहेन चला ठीक है, तो गइया कहेन भैंसिया से, बहिनी जौन है, तो भैंसिया कहेन चला, लेकिन मेड़े मेड़े चले, तो खेते में चले का ना, तोहार बछवा जौन है, बहुत उत्पाती बा, वो जौन है, भाग जाए। कहेन नाहीं, हमार बछवा तो हमारे पीछे पीछे जाए, तोहार पड़वा बहुत तेज है। तू आपन देखा। कहेन ठीक है। फिर भैया भैंसिया वो आगे आगे पहले गइया चली ना, उनके पीछे बछड़ा, बछड़ा उनकर देखे खूब हरी हरी घास रही है, कूद पड़ा, चले चले। फिर गइया को मन ललचाए लाग, जौन है, अब तो हमार बछड़ा बा, जाई हमहू जौन है, चर लेई। फिर गइया वो चरे लागे, लेकिन भैंस और उनकर पड़वा तालाब के किनारे जौन है, गए दोनों जने, महतारी बेटवा। फिर पूजा पाठ बा उनका, फिर छठी मैया मतलब आई, प्रसन्न भई कि तोहरे पूजा से हम जौन है, कि तू जानवर होई के पूजा मारती, हम तोहरे पूजा से बहुत प्रसन्न ही। यही दिने जौन है, आज से तोहार वैसे कौनो पूजा पाठ में तोहार लागे, दूध दही है ना लागे, लेकिन ललही छठ में तोहरे दूध, तोहरे दही, तोहरे गोबर, मतलब तोहरे समझ ले सारी चीज पूजा होए, गौ माता की माई, गाय की कौनो बोलो ललही छठी मैया की जय।